बरगद के पेड़ के नीचे हाथ रख के कसम खाइन ही है कि तुहसे हम धोखा नाहीं दिया। धोखा नाहीं दिया। अब आप धोखा दिया थी हमें। हुआ के तू? उनका मोहब्बत, उनका प्यार, उनका आशिक, आशिक हुआ। उनके जानेमन। यही है। ए, चिरौंजी केकर नाव है रे? हमार नाव है। अरे साहब, अरे साहब, अरे साहब, काहे मारत है? तोहार लड़का, तोहार लड़का प्रधान जी के बिटिया के लेकर भागा है। साले ते बिटिया भगवा थी दूसरे के रे। बताओ। अरे हम केकर बिटिया? अरे पटकब छितराए जाबा सार तू का अब्बा है। अरे पहले बतइबा तो साहब, का बा, का है? बिलान दास तोरे पूत के नाव है। हाँ। साले प्रधान के, बिगाड़ू प्रधान के बिटिया लेकर फरार होइ गए। फोन कर, पूछ पहले कहाँ है, फोन मिलाओ। लगाओ, लगाओ। फोनो ना लगा साहब। साले तो जान बताओ कहाँ गए, बताओ, बताओ कहाँ गए? साले। नहीं बाबा, रहने दो, रहने दो। चलो थाने पर चल, चल से सारे। चल। चल। चल बैठ। अब चलो, अब हुआँ बेल्ट से मार। दो साहब। डंडा पकड़ो। चलो, अब हुआँ कचरा जाते हैं। चल बैठ। उधर रे। अब साहब का करा जाए? देखा, बैठा हो यहाँ पर, बैठा। बैठ, बैठ, बैठ सारे। बैठ सारे, बैठ। बिगाड़ू प्रधान के लेके फोन लगाओ। हरामी साले। लगाओ, पर कहते थाने पाँव फटा। चल। प्रधान जी नमस्ते। हाँ, हाँ, पकड़ के लाए हैं, आओ, आओ, चौकी पे आओ। हाँ, तुरंत आओ, तुरंत। आवत है। आओ, ठीक। हाँ। अब भाई कैसे बताई जो कहाँ लेके गवा? साहब, हमें कुछ नहीं पता ओकरे बारे में। सार ऐसे ना मनबो। ए साहब, हैं? ये हमें ना मानी। एकर सर करंट छुआओ। बताओ कैसे? नहीं पता साहब। मार सारे, दो लात मार, मार, मार सारे। मार सारे। प्रधान जी नमस्कार। नमस्ते प्रधान। का भड़ो कहाँ लेके आया था? अब प्रधान जी है, मिला तो है, उठा लीजिए। जब है का लड़का लेके आका सारे को अरे प्रधान जी, ए, का भड़ो? प्रधान जी, ज्यादा, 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 ज्यादा। बस, औकात पर हाथ बाही। लड़की हमार चाहिए हर हाल में। बस। अरे प्रधान जी, हाँ। अरे, कैसे प्रधान कानून हाथ में प्रधान जी, हमारे, हमारे कानून प्रधान जेब में धरे घूमत है भाई। हमारे सबको वर्दिया उतर जाए प्रधान जी, गलती ना, ये मैं ना करूँ। उठ, उठ, उठ। खड़ा हो। बैठ। बताओ, चल। कवन में लड़का बड़ा प्रधान है? हे प्रधान जी। अरे, हे प्रधान जी। अरे, गरमाओ ना, गरमाओ ना इतना। प्रधान जी, अगर ज्यादा बात नहीं करते तो है, कौन सा लगता है? देखा? वही का। ये थाना पाना ना रही। अरे, घर पे पावर थाना पता है। ज्यादा रंगदारी से खाता था। के? ठंडा जाओ प्रधान जी, ठंडा जाओ। नहीं बता दो हमरे बारे में। अरे बहुत हरामी है। हरामी है? हाँ। तो ये हरामी अपने लगे चलिए, हमारे लगे ना चल पाए। अच्छा चलो, वो कसम कानून, छोड़ो। कानून होता है, कानून का अपने हाथ में ले। कानून नहीं, लड़की चाहिए हर हाल में आज के आज। अरे तो झूठी तो है भाई। गाड़ बनाई ना हो लड़की। अरे। बता साहब। अरे प्रधान जी, आप ना मारो। तो काहे मार? आप ना मारो, मारो क्यों साहब का? बता साहब, बताओ। बैठ। साले के जो कहते जान ले ली। बैठ साहब, बैठ। बता इनका लड़की कहाँ है, बता। कुछ पता नहीं। बताओ ना बच्चा, आज से क्या कलर पे है, बताओ। नहीं पता, हम कहाँ बताओ, कहीं थे? अरे प्रधान के तू काहे झटियान हो? प्रधान के अरे तू ना झटियाओ। हाँ? तू ना झटियाओ। ये बोलता। हाँ। पहले ठोका करने गाड़ी में पिया कभी कबूली था। तेल लगा लो तो नहीं भर। का बताओ? अब चल चले जाए। चुप रहा, चुप रहा, बताओ। बताओ कहाँ लड़का का फिर कौन काम चलत रहा, कौन वाला मिले जा रहा, कहाँ रहत रहा दिन भर का बताओ। साहब, वो बतासा नगर दिना भर रहा रहा। और ओकरे बाद हम और कुछ ना जाने, काव केस, काव धरी सबका। कहाँ है बतासा नगर रे? आओ, हम बतासा नगर चौराहा ना जानते हो? अच्छा, साहब, अच्छा। बतासा नगर हो सकता था, दुआ होकर रहा था कौनो। हाँ, हाँ। तो वो बताई, confirm का बताई गए हुई। ठीक है, हम सब बतासा जो जाए के पता लगा, तब तक का साले के अंदर ले चलो। प्रधान जी, आप परेशान ना हो, लड़की आपके जाओ, लेके आओ, जाओ। हाँ, चलो। जाओ, भगा अंदर कर दो। नहीं, चल। चल, खड़ा हो। उठ साले। अरे, कैसे उठे साले? प्रधान जी तो ज्यादा पियल थी। प्रधान जी, आप बिल्कुल निश्चिंत रहो, लड़की आपके 24 घंटा के अंदर हाजिर कर देबे हम लाइके। अगर 24 घंटा के अंदर लड़की हाजिर ना कर पाए, हाँ। तो तुहरे दोनों जन के वर्दी ना बची। अरे बस, साफ साफ सुन लियो। परेशान हो प्रधान जी, मिनट मिनट के खबर आपका मिला करेंगे। ठीक है। ठीक है। फोन के हो? ठीक, ठीक। खर्चा पानी देबो प्रधान जी को। खर्चा चाहिए? कितना खर्चा चाहिए? Oh no! भाग, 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 अरे भाग, भाग, अरे भाग, साले, भाग, पुलिस, रुक जा, हे, भाग, भाग, ए, ए, ए। कहेन कि वका पहिर के आओ सूट, अबे खुल जाए पुलिस हो। अरे रुक, साले। अरे, तो पास हे, महिला का हाथ काहे लगा? काहे, काहे? पुलिस से पंगा ले तो। साले, यह है पर चालू है। साले, साले, अब मोहम्मद, अब पुलिस साले वाले, हाथ में। ए, तो साइड में हो रे, साइड में हो। एक हाथ निकल, लड़की भगाए लेके जाता, लड़की भगाए लेके जाता। अरे साहेब, सुनबो, वर्दिया उतर जाई तहार। के महिला का हाथ लगावे तोहरे ना? सुनो। का? कानून सिखाबो हमें? प्रधान के कहे चाहा हो? 21 साल का ही, 21 का हम हन। और उतर जाई वर्दिया दोनों जन का है। ये का बताई दी प्यार करी तब अपने मन। हाँ। अरे प्यार करे वाली देखा, हे, अबे नाबालिग ही। हाथ लगाओ, वकर पहले बयान सुनो। हाँ, बोल। हम ऐसे प्यार करी तो हम अपने मर्जी से आए नहीं, हमें जबरदस्ती ना आए। प्यार वार का भाषा कानून है। ओ, ए, बस सार पर ले चल साले चौकी पे, ले चल। चौकी पे, अरे, चौकी पे, पूरा बात चौकी पे, चाहे जौन हो चौकी पे। चल, ते का पकड़, का पकड़। चल, चल, चल साले। अब पिया ले, दोनों जने पर पिया लगो। चल, बैठ, बैठ। बैठ बाबू, बैठ, बहुत गलत साहब करत हो। चुप रहा ना, उतार के जूता मार, जूता मुंह से मार। अरे हम पढ़ा लिखा हन भाई। पढ़ा लिखा रख दिया। हम वकालत किहा ना, बहुत कुछ जानित है। प्रधान के लेके फोन लगाओ। अरे जब बालिग ही आप तो तोहर सब ये तरह ना चुप, चुप, चुप। तमीज से बात करो। प्रधान जी नमस्ते। हाँ, हाँ, पकड़ लेन, पकड़ लेन। अरे सार जैसे चिंगड़ा दिखात है भाई। आओ, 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 तुरंत आओ। हे, जा देखो भड़वा भाग गवा के है। अरे मैं कहाँ भाग के पकड़ के लेके आओ सारे के यहाँ। ये बता, ये करम का तो खूबी देखी जौन भाग लियो? प्यार करी थे, ठीक है? अब रेपटा मारा प्यार करे, बड़ी प्यार का भूत उतर गया। हल्का होई का बात करो, महिला हुए कदर करो। कदर करे तो है, कितना कदर? या दे, या तोहर बप्पा दिया, हमरे बप्पा काहे तोहर पकड़ के ला भाई? कितना अरे, पियला ना पहले तो वो तो बहुत पकड़ के ले भाई, अपराधी हमरे तोहरे बप्पा काहे लेके आए? तो पता काहे नहीं बतावा रहा साहब? मारी नहीं हो? बहुत मारी नहीं, प्रधान। या, या, देखो, या, या, या। या तो कपड़ा बड़ा फाट तो गया। प्रधान काहे मारे मारते हो तोहरे? हम प्रधान का बचाव, इनका बचाव कोशिश करें, प्रधान मारे लागे तो हम का करी? अब इनके अंदर होते सबका देख ले, सबका देख ले। देख सारे, देख, अंगूरी देख। नीचे कइके बात करो ना, तो तू झापड़ में बेहोश हो जाबो अब। पढ़े लिखे मार लड़का, ठीक है? अब फिर अब पियला बब्बा। एलएलबी क्या? ये नहीं सुनाई पड़त है। साहेब, हाथ ना लगाओ ना, हम हियाँ से हाई कोर्ट तक चला जाब 2 मिनट। चुप, ये एलएलबी मतलब रे? एलएलबी मतलब होता वकालत के, हाँ साहब, तुम्हें अरे साहब। के पुलिस बनाए भैया। जब जाना तो घूस दे के नौकरी पाए तो काहे पिट पिट बोला था? कहाँ रह गए प्रधान हो? आवता हई है यार, तू आ गया, आ गया। भाई जल्दी बुलाओ, निपटारा करो, हम निकली। प्रधान कहा ना 24 घंटा के अंदर हाजिर कर दे, हाजिर कर दे। यह लड़का लेकर रहा? हाँ, प्रधान जी, हाँ। प्रधान, दूर दूर से बात करो, दूर दूर से। हाथ ना लगाओ। हाँ। नाक कटाम लाग रही को। अरे जाने मन का हाथ लगाइबो। ए, छोट, छोट, छोट। जाने मन वाला मार बे, कूदे बस मिल जाबो। ए, प्रधान कंट्रोल में रहो। ये मार मारो झगड़े करती हम बुलाए हैं आपका। ये कालो ब्लू पर का था? अब हमारे को हटिया ना। ए साहब, ये कहते लेके आए रहो कानून के। मैं चुप रहो। हाँ। ए, ते बताओ, बताओ, ये जबरदस्ती तोका लेके गए कि अपने मन से? जबरदस्ती हम मना, लेकिन अपने मर्जी से गए हैं। अरे बताओ, क्यों शादी हुई हो तोहार? प्रधान कहे तो होश में ना, जोश ना खो। जब उम्र होत ना करत हो शादी तो भगबे करी भाई। कब है? ए, हवलदार चुप रहो। बताओ, जबरदस्ती ले गए कि अपने मन से गई? सही सही बताए। अपने मर्जी से हम गए हैं, हम लोग। ए, इनके जन्म कितना, तारीख कितना है हो? कई साल का हुई है? वो 18 प्लस ही। तब का, तब तो भाई बालिग ही। तब बालिग ही ना। अच्छा। कहाँ जाए? हे साहब, तो चलिए हम ना, नहीं, रुको, रुको। हमारा टिकट कैंसिल भाई, देखो, लड़का भी बालिग है, लड़की भी बालिग है, दोनों जने राजी हैं, हम कानून कुछ नहीं कह सकत ही। हाँ, तब कानून कुछ नहीं चलो, जाने मन, चलो, हे बाबा, रुको भाई। घरे। अबे, रुक रे। हाँ? रुक, कहता भाई। हाँ। सारे तो काल लिया नहीं, काल लिया। खो दो। हटा। सुहाग रात का प्लान बनाया। बोलो ना बिगाड़ो। साहब, देखो, बदतमीजी ना करो। बदतमीजी ना करो, बाहर में खूंचा उलट जाबो जुटता है। तो भैया, प्रधान जी तो का करिए, बताओ। प्रधान जी, देखो, जैसे हमरे सब का कह सका जाता, जब दोनों जने बालिग है, तब बताओ। का भरे? का भाई, हम यही जाबे। यही जाबे? अब बताओ, का करा जाए? का जाने कौन नक्षत्र मा तू पैदा हो गई रहा, हरामी। यह बेइज्जत होए कती पकड़वाए रहा। अरे बाप। कहो साहब। हाँ? बेइज्जत हो गए। अब भैया, जब लड़का लड़की राजी है तो हम का कह सकित है वहाँ? अब अब्बा ये कह दिया चक्कर ना, अब देखो अब्बा इन्हें पेली उछिन हो जाए। मार के तो रुई कह दी भैया। कहना देती ना? ना जानू, ना कहो। वाह दे। भैया, ऐसा है ना प्रधान जी, एक काम करो, तू लड़की इनके साथ भेज दियो। हाँ? कैसे भेज दी? हम ना जाओ, हम ए भड़वा, ए, या चक्कर के हमार कहा मानो? लड़की जहाँ जाए कहीं वहाँ जाए। 24 घंटा के लिए खाली। हाँ, 24 घंटा के लिए। ना, ना साहब, हम ई काम ना कर पाए भाई। का है? ऐसा है, उनके लगे भेज दी, ले जाए, हमरे मेहरारू मार डारा जहाँ तक। हाँ? यहाँ। हाँ, बतवा लो अपन। सुन हमार बात। का? ओकरे साथे जाबो। हाँ। भीख मांग के खवाई, भीख मांगबो। कनवा के लगा है, देखो। समझ में आवा? हम भीख मांगे से ना, तो हम प्यार करते थे। अरे हमार कहा मानो, अच्छे घरे तहार शादी हो जाई, ससुराल नैहर सब बना रही, नहीं तो बिगड़ जाई सब। उल्टुआ से ना बतुआ साहेब। उल्टवासी का बतवा हम ओकरे साथे जिए मरे कसम खाए ले बाटे। मान जाओ ना, चार पट्टा अब्बे लगवाए, बस सही हो जाबो, वही लागी अब्बे। चल ऐसी आओ। ए भैया, लड़की है, भैया नाय मारत ही तो बताओ हम का करी? अब मजबूरी है, नाय मानत ही, जाए दियो। जाए ना दियो। हाँ। एक काम करो, 24 घंटा के लिए तू इनके लेके जाओ, अपने बाप के घरे जाओ। साहेब, ये तो गलत करत हो तू। गलत नहीं कहते। ए, नहीं, लड़का पकड़। यस नहीं हुई। चला जाओ, काल 9 बजे थाना पायो, न पटक के मारब जुड़ता है। अरे हम भाई जी ना पाए 1 मिनट ओकरे बिना भाई। ऐसा तो जहर खा लियो साले। काहे जहर खा लिए प्रधनवा का लियवा? हम ठंडावन रहो। वाह। हाँ? यहाँ तो बाबू 24 घंटे काल 9 बजे आयो, तोहार काम है कि काहे परेशान होत है? साहब, साहब, हमरे मेहरारू देखो, यही सामने मारत है। ए प्रधान के काहे चक्कर तोका समझाई चौकी तो है, इहो बताई दी थे, जाए तो प्रधान के खून खौलत है, एक बात जाने रहे हो। साहेब जाए तो दीत है, हाँ। लेकिन काल 9 बजे हाजिर हुए। हाँ, 9 बजे। आखिर ले जा का करबो? फिर अइबो, फिर बेइज्जत होबो। अबकी हम पूरे गाँव में बलाई लेके अइबे। रुका रहो, रुका रहो। दारू दो सब फोटो ही लेना है, हाँ, फोटो खिंचा लियो। अरे तो सेल्फी कहाँ पुलिस वाले लिए थे भाई? सेल्फी ना आता, आगे भेजे मार। हथवा पकड़ के खिंचाओ। हथवा का पकड़ के? काहे मेरे बापा पतवा? पकड़ के हाथ। ए हवलदार को फोटो। दाची दो, दाची दो। बस, बस। ये का फोटो है? साहब देख ली चक्कर। अब बस। अरे, वो दिखावे नहीं, ये लिए खींचा गया कि हमें सब हम अब्बा जैसे हाजिर कर दिए। रात में ले जा, मार डारा कुछ तो अच्छा, हमरे हाँ, एसपी लगे का पहले भेज दो ना। हाँ, ठीक। चलो, ठीक है, तू जा अपने जा, पापा से निश्चिंत रहो, 9 बजे आई थे। चलो बप्पा, हे। गाड़ू, काल 9 बजे लेके हाजिर हो जाओ, बुलावेंगे ना परे फोन के। चलो, वो एक ठो कहूँ ले ली वो स्पीकर, हाँ। और यहीं पर चलते चला जाए। प्रधान के बिटिया भगा ले, चल, चल, प्रधान के बिटिया बिगाड़ू भगा ले। निकल, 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 अभी काल डीजे लेके आई भाई। चल, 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 निकल भड़ुआ, चल। नमस्ते ससुर जी। चल। चल। हे प्रधान, काल 9 बजे लेके चला। चलो, चलो, जाओ, निकलो। और मारे पीटे धमकाए ना घरे ले जाए का, है कि नहीं? तब और का? चलो ठीक है, और आगे का काम देखा जाए। यहाँ देखो, तो बिजी बतावत है, हैं? स्विच ऑफ, तो बड़ी टेंशन वाली बात है। भैया रे। का बप्पा? बहुत संकोच में है। का हो? प्रधनवा लड़कियों का लइके चला गए। हाँ। और तू बगैर सोचे समझे ओकरे घर में कैसे हाथ डाल देते हैं? असल में यहाँ हमार उनसे जब तब की प्रधनिया लड़ा रहे तो वोटवा उनके यहाँ जात रहेन, जब उनके संतिया मंगावे, हाँ। तब से पेंच भिड़ गए रहा। हाँ। तो अब प्रेशर बनाव रहे शादी करे के अपने बिटिया के, तो उ कहिस हमें भगाए ले चलो, तो हम भगाए ले गए। ई बता दियो, लइके तो उ चला गए। हाँ। और हुआँ बदल जाए लड़किया, तब का हुई? कहाँ बदल जाए? देखा ना, अरे बहुत मोहब्बत करत ही, कुछ ना बदले उदले, ओका कहती तू तनको ना टेंशन लियो। अरे हम बहुत जनका देखे ने भैया। ना, ना, तो जे होई, जे होई, उ दिलो जान से मोहब्बत करी थे भाई। और वो करत ही हमसे, ओका कहती तू टेंशन ना लियो, सुबेरे 9 बजे चलो और लइके आई, और कहूँ बावर्ची उर्ची के यहाँ जाओ तो कह दियो ना कि 13 तारीख के जौन है हमरे यहाँ बहू भोज है। अच्छा। हाँ, ओका कुल व्यवस्था जाओ करवाओ तू। और इतना गरीब हो भैया, देखत हो घर कुरिया। तो गरीब से का होत है, कमाए के अमीर हो जा बाद में। सोचे ना हो रहा था, जस ठीक लागे जस करो भैया। जाओ तू बावर्ची से कह दियो और कुल टेंट वेंट बन्हाए दियो, हैं? ठीक है, कहूँ जाओ ना घर छोड़ कर। ना ही हम का करें, हम 9 बजे सिर्फ जाबे ओका लावे बस। मारी गाँव भरे में इतना नाम चलत रहा, डुबाई दियो, समझ में ना आवा रहा कुछ तू है। ऐसे बैठी थी, ऐसे बैठ। एकदम बहिर हो गई यहाँ पर, तो सुनाई नहीं पड़त है। ये बताओ हमें, का? इलाका में हमार कितना मान सम्मान है, छोट बड़ा पूत पतुआ सब हमार जौन है लिहाज करत हैं। अब भाई गाँव में निकर परी, अगर कौनो पतुआ खटिया बैठी हुई तुरंत उतर के नीचे बैठ जात ही। तू हमार मुँह उखरबो? मुड़िया उधरिया के का बतवा का हाँ? करी? ई मोछिया जौन राखे हन गड़रा सस, ई छलाक बहाय दिए परी हम्मे। बप्पा, हम बहुत प्यार करीत, हम ना जी पाए ओकरे। फिर वह बतिया। मने प्यार कहाँ लिखा है कि प्यार बहुत करा जात है? हम प्रधान हन, सोचेन हा कि बिटिया के शादी करब, चौपहिया गाड़ी दिया। तो वही कह नहीं देते, वही कहाँ कह दी? वो नहीं कह दो। वही सारे गरीब बाप पूत जौन है, अगर दूसरे के यहाँ जाए, ईंटा गारा ना दिया तो खाए के नाई है सार के। बटैया बोवत बिटिया बोर दी उनके यहाँ ले जाए का? हाँ? ओसे मतलब ना है बप्पा, हम उ कमाए खवाए ले जइहैं। कमाए खवाए ले जइहैं? हाँ। तब मने हम्मे काव कही लखवा कि कवन में तोहार बिटिया रही कि जौन है, फकरा सारे के यहाँ भाग गए। हमरे बारे में कुछ सोच, चुप रहा, फाजिल बात तो ना करो। टेढ़ लड़क मिली, तुहा का पता है? बैठा सारे एक ठो डंडा लिहा, सार का कर झगड़े के चराव गए रे? लड़िका तो वैसे लड़चट्टा साला, और बिटिया तो का बताई हाल। बप्पा, हम वहीं जाबे, हम। कहाँ जाबो? अरे कुछ हमरे बारे में सोच, तैका पाल पोस का हत्तत किहन है, मने बाप महतारी भुला जाओ जात है तनी भरे प्यार खाते। और 4 साल से प्यार करी थे। 4 साल से करत हो? तब? और हम कै साल से तुसे प्यार किहन है? हमरे बारे में सोचियो कुछ? हाँ? कहाँ कहाँ गएन हम मन्नत मांगे कि एक ठो बिटिया दे दियो, दान दे दियो, लाख, 2 लाख, 5 लाख, दादा, मारी तू नाक काट लिहो हमार। अगर तू वह घरे चली गयू, तो जान लियो प्रधान जहर खा के मर जइहैं वही दिन। प्रधान है ना, हमहू खाई लेबे। और तू जाओ, अब तोहरे जवन समझ में आवे, जवन हाँ नाहीं जवाब दे दियो। जइहा तू गयू, वही दिन बप्पा के अइबो माटी दिए। हमरे बस की बात ना है, ई बेइज्जती की बर्दाश्त कइली इलाका का। इहे कुल करबो बप्पा? इहे करब हम। मने इलाका में हम जाब वोट मांगे, जने जने कहिया सारे जकरे गाड़ी में गोह लागे, उहो कही कि तोहार बिटिया गलत कदम उठाए ले। बोले? नाहीं जाब। नाहीं जाओ तू? ना बप्पा, हम नाहीं जाब। हाँ। और कहूँ फिर बयान बदलियो तो? तो लोग मर जाब तो हम खुशी रहबे। तो हुनके जिम्मेदार नाहीं हन, मगर हम सम्मानित मनई हन। इलाका हम्मे जानत है, कोर्ट कचहरी थाना पवाना जानत है, बड़ा छोट सब। हमरे बस की बात नाहीं है जिंदा रहब। अब अगर तुहें जाए को है, तो तू शौक से जाओ। ना, हम नाहीं जाबे। हाँ? नाहीं जाब। और चल के हुआ, जब बलाइन ही सुबरवा 11 बजे, तब चले खाए। और चले के बाद मा तू बयान पलट दिहियो। हम पलट देब कि हम नाहीं जाबी, दहिजरा पूत हमें जबरदस्ती झांसा देके बलाए लावा रहा। लेकिन मारे ना दियो, हम प्यार तो करी थे ना। क्या का, क्या का? हुनके गड़िया मा साँड़ा के तेल लगवाए, छोटवा हतना हुरवाए बाप पूत के। एक जना जे भड़ुआ है, उनका तो जौन हाल करब ना, कम से कम 5 साल बाप पूत के जमानत नाहीं होए दियब। एक बात जान लियो, ऊ हाल करब उन लोग के, दुनिया देखी तमाशा। और तोहार शादी सरियारी घरे हम करबे। हम शादी नाहीं करब बप्पा। शादी नाहीं करबो? ना। तब का करबो? हम ऐसे रहबे यहीं। ऐसे रहबो? मने हमरे घर तोहार दिन कटी? ये झूठ बोलत ही बप्पा, ओकरे से थोड़ा फिर भाग जाई। शादी हम तुहें सरियारी घरे तोहार कइ दियबे, जवन तू कहबो, 4, 6, 10, 20 लाख रुपया, चौपहिया गाड़ी दइ दिया, इज्जत से जाओ रहो। ठीक है तब। और भागे बिटरे बहुत बेइज्जती होत है। अब हेतनन में इलाका गंधाइ जाई, मगर कौनो मेर हैंडल कर लिया अब हम। कि रिश्तेदारी में गई रही, नहीं कहूँ गई रही घूमे टहरे मौसी मौसी खिया। हाँ, समझ गई तब? हाँ, समझ मिस्टेक ना हुई? नहीं। ठीक है तब, सुबेरे 11 बजे चले थे और चल के ऐसे कह दियो साफ साफ जौन मेर बतायन है, बस। ठीक है। हाँ। और कहूँ बयान बदली तो हमरे सबके मुँह ना देखबो। लाओ फोनवा लगाए के बड़े साहब का बुलाए ली घरे, उनसे पूरी बात बताए दी। हेलो, हाँ साहब, प्रधान बोलित है। हाँ, थोड़ा हमरे घरा चलाओ तो। आओ है, कुछ बयान वयान सुन लियो। ठीक है, आओ। का हाल है प्रधान बाबू? बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। आओ, ऐसा है ना, हाँ। बैठा जाए। का बात है? लड़किया जौन है, अच्छा। बातचीत किहन कुछ। मान गए? मान नाई गए, जैसे लड़किया तो कहता ही, हाँ, हाँ। और कौनो मेर का ई मामला हैंडल कराओ। कुल मिलाए के लड़की हमार वही घरे नाई जाए के चाही। अब देखो प्रधान बाबू, जैसे दू मुँह सांप वाली तो बात हम करित नाई है। हाँ। जैसे लड़की मौके पर बयान दे दिहिस हाँ। कि हम जाबे तो मजबूरन हमें ओकरे साथे भेजे के पड़ी हमें। हाँ, और अगर लड़की कह दे कि नाई जाब तब? मौके पे कहि दे कि नाहीं जाब उनके साथे, उनका मार सार का 20 लाठी में मार के बंद कर दी जुरते उठाई के। हाँ। हाँ। तब लड़की हमार कही कि नाहीं जाब। हाँ, तो कही तो ठीक है। हाँ। वो अपने घरे ले आओ, अपने घरे। अब अगर लेक बाय चांस नाहीं कहि दिए, हाँ, तब कौन जुगाड़ होई? अब एकर कवन जुगाड़ हम बताई? बलाओ चक्कर ओसे हम पूछी ते में समझाई। हाँ। हाँ। आओ। बैठो साहब। पूछ लियो। इनका नाम का है? दिल लगना। दिल लगाना। तो दिल बहुत प्यारा नाव पंडित का बलाए का है। हाँ, हाँ। तब धरवाए ना। नहीं, दिल लगाना तो वास्तव में बहुत अच्छा नाम है। तो ये बताओ दिल लगाना, जैसे ओकरे पास जाबो कि नाहीं जाबो? ना, हम वहाँ नाहीं जाब। और जैसे मैं मौके पक्का कहि दियो कि नहीं हम जाबे तब? नाहीं कहबे ना। पक्का अपने बात पर अटल रहबो? हाँ। कोनो जोर जबरदस्ती धमकी से तो नहीं डरानी है? नहीं, कोनो धमकी उमकी ना है। अच्छा, तब भी देखो बिगाड़ू बाबू। हाँ। जब लड़की कहा थी कि हमें बयान दे दे कि हम उनके साथे नाहीं जाबे। हाँ। और अगर इतना तक बयान के दे दे हैं ये कि हमें जबरदस्ती भगाए लेके जात रहे बहिलाए फुसलाए के, हाँ, तो उनका सजा हो जाई। हाँ। लेकिन मारे ना क्यों? नहीं, नहीं, मारब ना बिल्कुल नहीं, लेकिन 9 बजे कल यहाँ चली आए। हाँ, ठीक। मरबे नहीं, हाथ तक नहीं लगाई भाई हम। हाथ ना लगाओ। थाना पवाना पर आप जो जानते हो कि मार नहीं सका जात है। सही है। तो चलो ठीक है, कौनो दिक्कत ना है। हाँ। 9 बजे आओ। तो वह हम कहन कि जैसे पहले बलाई के नहीं, नहीं। और सारी बात बताई दी कि जैसे दुविधा ना रह जाए हमें। नहीं, नहीं, सही है, सही है। हाँ। अब अपने बात पर तू अटल रहे हो, काल जब 9 बजे हो पार्टी आई, तोहरो सब अइबो, हम जो पूछब साफ साफ बताई दे, बस वही लिखा पढ़ी होई जी, तू अपने घरे, वो अपने घरे। ठीक। ठीक है हाँ, बाबू? बस। अच्छा, ठीक है, तब चलिए। ठीक है। हमरे लगे टाइम ना है, हमें गोवा जाए के भाई, हम चुपचाप बैठा रहा रे, मारा बानर बन जाबो अब। तो 9 से ज्यादा हो गए, 10:30 बजे था, वहीं तक ना बप्पा आए। अरे, कौन ले रही है वो? वो घर से निकल दिया, आ रहा है, रास्ते में है। ना साहब, तो जल्दी फोन मिलाओ मेरे सामने। बैठा रहो, कहीं से बकर बकर ना करो। जब घर से निकल दिए तो होता वही है। तो ये कौन आदत हो कि तोहरे सब टाइम देके टाइम पर ना आवत है? ए साहब, ए साहब, अब रहा है जो होइगा जो। क्या लड़ा बनाई रे? आए तो गए। आई गई जाने मन। I love you जाने मन। पहले साले बस वहाँ पीछे घूम जाए। हाँ साहब, अब बताओ। अगला टाइम कर दियो, फिर अगला केस पीछे लागो तो। लड़की हमार, हाँ। हम ओके बाप, हाँ। हमरे सामने बदतमीज साला I love you, I love you बोला था, मैंने कौन है तोरे पुलिस रोका? हाँ, ये गलत है, गलत। ससुर जी नमस्ते। ए, चुप, जुतवा देखा था, 10 नंबर है, छप जाएगा वो साले। तब का कही साहब, तू ही जौन कहो, जौन कही दी। प्रधान कहा। भाई, तहारी कौन रिश्ता ना है, भाई, प्रधान कह सकत हो। अच्छा। हाँ। अच्छा, भ्रष्टाचारी प्रधान जयराम जी। भ्रष्टाचारी? हाँ। अरे, पता ना कितना लैटरिन खाए गया प्रधान भैया। लैटरिन तोहरे प्रधान खात होई, हम नहीं खाई थे। अरे भाई, टट्टी पेशाब की बात ना करो। अपने ग्राम सभा में अरे साहब, टट्टी जी, हमरे ग्राम सभा में। हाँ। जाओ देख लो ग्राम सभा चमचमात है। नहीं, वो तो देखा नहीं। हमारे कान पकड़ के चला तब चमचमात काहे है? लेटरिन खाई गो तब तो चमचमात है, नहीं गंधात ना। अरे, क्या लेटरिन? मुद्दा बात कर, मुद्दा पा। हे साहब, जल्दी फैसला करो। ऐसे आओ, दिल लगाना, ऐसे आओ, साइड में ऐसे आओ। लड़का लड़की इकट्ठा खड़ा हुआ साहब। हाँ। क्या लड़का? हाँ। दूर, दूर, भाई। हाँ? ए भगवा, चुप है। ए साहब। ए, यक्को जबान निकले नहीं चाहिए, साले ईंटा करो, दिया इतना बड़ा तोरे हिम्मत है करे? अच्छा, तू भिखिया मांगा तो चाहे पाँच साल में एक चक्कर मांगो। भीख ना मांगे तो वोट मांगे। हाँ, तो भिखिए हो। हाँ। समझो? अरे यार, मेरे बात करे जब कि यही मेरे को लड़को तो सब प्रधानी का चुनाव के बारे में लेके। लंगू सब बापू तो। दिल लगने, बता तो उनके साथ जाबे कि नहीं जाबे? अरे का पूछा तो साहब, जब वो जइहें तब का हो? कहाँ जाओ? लड़की के मुंह से बोला जो, बोला जो। अरे बोलने दो लड़की का, तू काहे प्रधान अब पकड़ पकड़ बोले? तुमने जोर दबाव नहीं डाले, वो अपने मन से बोले। हाँ। बता, बता। बोल बहनी। बिलान दास के साथ जाए के तू का कि नहीं जाए के? का ताकत, काहे दबाव बनात लड़की? ए भाई, दबाव कस तोहरे काहे बनावत हो? ऐसी कहाँ, कहाँ दबाव बनाई थे? आराम से। अब की नाई बोले तो जान लो बस हमार। का हो? ऐसे कैसे बस हमार? रुको, रुको, बोलिए, बोलो, दिल लगाए मैडम, बोलो। हवलदार, तमीज से बात करो। अच्छा, बहनी, दिल लगा, हाँ, बहनी, बहनी का। बताओ ना, मारा भाग से। नहीं जा। का हो? हे! अरे ध्यान से सुना, हे, हे, दरोगा। का हो? नहीं, साहब। गाँव के साथे नहीं अब ये काहे बात करना पकड़ के? सुना? कस के बोलो के समय सुना। जोर से कहो, नहीं जा। नहीं जा। हाँ, बस। क्या करे, इनके साथे नहीं जाबो ना? इनके साथे नहीं, तोहरे साथे नहीं जाई। क्या करे? बिलान दास के साथे नहीं। नहीं। अरे, जाने मन, अरे, यही कहती 4 साल के मोहब्बत रहा। चुप। ये तरह तरह तुम्हें प्यार के तोहरे लिए जान दे हाजिर है ना, तू यही मेरे के करी हो। चुप रहो, चुप रहो। हाँ, दिल बात भाई। अब की टेप करी, बेल्ट उतार के 20 बेल्ट लगाए खींच के। अरे, अब चाहे काट दिए भाई, जब मोहब्बत हमार धोखा दे दे तो चाहे काट के बाल दियो, हमें आए प्यार। जस मोहब्बत। इतना दिन से, 4 साल से खवाए पियाए के बड़ा किहेन, इतना मोहब्बत। अरे सारे, ई बड़ा किहिस हो? यार, 22 साल से मैं पालत है, तब कितना बड़ा औकातदार हो साले, तू बड़ा किहो? आज तू ई दगा दियो हम्मे। जब लड़की साफ साफ कहती कि नहीं जाब तोहरे पे, तो काहे दरोगा जी, ई आदमी हमें वैसे बतवाए दो भाई साहब, एक चक्कर अलगे ले जाए। का अलगे ले जाए बतवा दी? ये दबाव डाल के लाए हुए हैं घर से अपने। क्या दबाव डाल के? तो ही, ये हमें ना रही। तू साले दबाव डाल के लेके और लड़के के हमरे जौन है साहब, बरगद के पेड़ के नीचे हाथ रख के कसम खाई नहीं है कि तुहसे हम धोखा ना दिया। धोखा ना दिया। अब आप धोखा दिया थी हम। हुआ क्या तू? उनका मोहब्बत, उनका प्यार, उनका आशिक, आशिक। उनके जानेमन। ए, चुप। ये बता, पहले चक्कर में भाग के इनके साथ गए रहा, तो जबरदस्ती लेके गए रहे कि अपने मन से गए रहा? हमें जबरदस्ती ले अरे, अब ये मेरे, अरे, अरे, साहब, ये तो हमारे साथ बहुत बड़ा धोखा हुआ है। यहाँ हो सारे। ऐसे हो। अरे साहब, हमारे साथ तू धमका फुसला लेके गए रहा कि ये धमका फुसलावत है? साहब, विश्वास मानो, हम अपने साथ, अरे, कहि दियो जानेमन, कहि दियो, काहे हमार जिंदगी फिर जानेमन, नाम लेके बुलाओ। दिल्लगना, कहि दियो, एक चक्कर कहि दियो, नहीं तो हम जहर खाए के मर जाबे। ज्यादा रिक्वेस्ट करे जरूरत ना है, ठीक है? लड़की रोवत ही, पहले देखो। लड़की रोवे चाहे गावे, लड़की हमार हुए, जिम्मेदार तोहरे नाई हो बापू। तू मारे हो का? हाँ। अरे, उ दिना भुलाई गयो, जब वहाँ गन्नो मिला जात रहा, तरफ प्यार मोहब्बत। मार दो, मार, गलती कर। हाँ, है, तोहरे सामने। अरे, अरे, सब पर ये भी धरे घूमत है साले। बदतमीजी करके हमारे सामने रहा। अब जवान लड़का तू हमारे सामने मार। बात देखो, मोहब्बत करत थी तब रोकत थी। अब फिर अब बता दे। सार उनके लपटा के उतना पट्टा मारा बब्बे ना कि औकात में आ जाबो। कहि दियो, कहि दियो, जानेमन कहि दियो। दरोगा जी, तू का करत हो? ना जाबो। जब कहि का करत हो? ए, दोबारा बेल्ट निकाल के 20 बेल्ट मार मेरे सामने। ये ठीक है। तू सार निकाल, कच्छा नहीं पहन के। सुनो, ये चक्कर हमें पूछ ले जो साहब। चुप रहो, मौका दे। कानून हो तो मौका दो, बिल्कुल चक्कर। चुप रहो। ए, लड़की लड़का कुछ ना, लड़की लड़का। आखिरी, आखिरी है, आखिरी है। पूछो। अरे, हमरो कुछ सुना प्रधान जी, जब तू नाई जाए कहा थी, तब का पूछ? बस, बस, आखिरी, आखिरी। पूछ लिया, जो काहे पर कथा हो। तू तो लगे रहा 12 घंटा खातिर, तू 2 मिनट का बात कर। पैदा की, हाँ, पूछ के आओ। पूछ आई था। हाँ। अलगे ना है, दरोगा जी, अलगे ना है। बिल्कुल अलगे ना है। हाथ हटाओ। दूर, दूर से पूछो। बस प्रधान जी, पूछो। मौका सबका मिली, पूछो। हाँ। पूछ रे, जल्दी पूछ। एकांत मा पूछिए। अब भाई, अरे बाबा, का तू झांट सुलगा, हमार जोन काम करी थे, कराई दियो। पटर पटर बोले हो। जानी का खाए के साले पैदा कर दियो रहो का? जौन तू खाए रहो, तूने पैदा किया। देखा तो साहब, हम कुछ बोली ना पाई भाई। ए, भाई, हम तो, अरे, अब प्रधान भुला जाती तू प्रधान, अब तो हुक चढ़ के बंदू चुप रहो, कहीं तो पूछे दियो, बस लास्ट चक्कर है, बस। पूछो, पूछो, पूछो। हे जानेमन। नाम लेके। सारे, दिल है ना बच्ची नाम लियो। बच्ची कैसे कह दे, 4 साल सिस्टम बनाए हैं साहब, तू ना समझ सकत हो। दिल्लगना कहो। हाँ, तब? जानेमन काहे का? दिल्लगना, यही में ना करो, हमार जिंदगी ना बर्बाद करो। अबही कल है इतना बढ़िया से प्यार मोहब्बत, इतना कहियो रहा, आवाज बदली जाती तो अब मार डारा जाए, हमें 76-77 जितना हो तक कुल लगाए दे है। गरीब आदमी हन, मुँह देखो हमरे बप्पा के पहले। हमें ना जाए के बाटे तोहरो। बस, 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 अब बोल दो तो। साइड में। अब मैं यार, ए हवलदार, लड़की को हर करो। 376 और किडनैपिंग के धारा लगवा के चालान मारो। ए का भड़वोक? ये का सारे का रोक लो का पहले पट्टा से मारा बब्बा। नाही, तब हमरे बप्पा काहे का वो भाई, वो कहूँ गुनाहगार है, जब अपराधी हाजिर होइगा। ना, किहिन तुम्हें पैदा कई का है? के? ई नहीं। ई कौने कानून में लिखा है? लिखा है। हम तो कहते भड़वा का प्रधान देख लो तू। हाँ? हाँ, नाही, ये कह दिया कि भैया, ये सब जबर आदमी है, मार रहे हैं हमरे बप्पा कहीं, हाँ। तो तू का बच जाबो? साहब के मारो और न जाए दो सबके, जब हम नहीं, यही में नहीं। अब तू हवलदार का का चबक के खड़ी है, तू रहो। वहाँ रहो, पीछे जा, पीछे जा। भाई जी, क्या हो? बप्पा तू जाओ, अब हम तो जेल हो जाए। बप्पा कहाँ जाई? अब घरे जाए बप्पा। बप्पा को नरक होई ना। अबे तोहरे जिंदगी तो है कि नहीं भाई? साहब के धमकी दिया था। हाँ, अबे तोहरे, धमकी दी। तोहरे साथ से बिगाड़ू तो तोहार 1 घंटा एगो सुअर चली रही। अरे साहब, तू ही पहले सुनो। का? जब अपराधी हम साबित होइ गए, होइ गए सामने, तो मैं बप्पा कौन अब? बप्पा गलती है? जब लड़का गलती बहुत बड़ा गलती है बप्पा का। तै का बोलत रे प्रधनवा? चुप रहो। ए, बस, अब हम अपराधी होइ गए तो होइ गए, तक जवाब ना आया। बस, कान खोल सुन लियो बिलांदा। मुकदमा लिखे तो तीन हाँ। ज्यादा कुछ होई ना। अरे सच का बिगाड़ू प्रधान झांटी मारे हो। साथ दीन तब ये पेला जी, अपराधी के साथ दीन। ना, वो कुछ ना साथ दीन, वो हमें ना भगवान है ना कुछ है। लेके चलो, बंद करो। चलो। जा। जा। बिगाड़ू? हाँ। हे, चलते भाग घरे जा, भाग, निकल। ये कैसे दरोगा जी? अरे, अब जब लड़का का सजा मिल गए, तो अब ओकरे बापो का करबो, ऐसे मरतुलहा है सार। हे, जा घरे ते जा, भाग। सीधा घरे जाओ। अब तहार काम होइ गए। हाँ। अब भैया, कुछ इनाम उनाम के तौर पर जैसे कुछ कबो पार्टी वार्टी इनाम रखो। जौन चाही, जौन ले लियो, पार्टी करे के है, आयो, 10-20 हजार रुपया खर्च कर दिया। रिश्वत के बात ना कहते, सब पार्टी हो जाए बस। हाँ। हाँ, खाना पीना हो जाए बस। ठीक है। चलो ठीक है। जहाँ कहा होटल बुक कराए दी। नहीं। नहीं कहा घरे आओ। घर ही बस कटवाए दी। बस, बस, ठीक है, ठीक। हाँ। ए हवलदरवा, यहाँ। कहो, दरोगा जी। चलो, अब तोरे घरे आके कौनो टाइम मिल लेबे। हाँ। और ए बिलान दास के है ना, हाँ। पहले नंबर उनके खातिरदारी, मतलब जू लगा के कह दिहो। हाँ। ठीक है। ठीक, जाइत है। हाँ, ठीक है, चलो। ए, दरोगा, आए। का भाई गाड़ी में डंडा की? हाँ। सुनो। हाँ। इतना पिटाई पीट्यो, हाँ। इतना पिटाई पीट्यो सारे के कि नसिया तूर दियो। अरे बिगाड़ू, इतना ना मार मिली, काहे से कि अगर मर वर गए तो हमरे सब फंस जाबे ना। नहीं, हमार कहे मतलब रहा कि इतना पीट दियो सारे कि नस कब्बो उठ कामे ना करे। अरे पुलिस के मारा जनते हो कब्बो सही सलामत रहत बाटे, चल फिर। हाँ, बस। बस। जाए, चलो। ठीक है, चलो। ठीक है, ठीक, ठीक। आए, मुलाकात हुई। ठीक, ठीक। एक ठो लड़का रहा, वो चला गए। हम भी डरब चकड़ी उकड़ी का करी, का कहूँ में जाई, ओकर हम कहाँ सुनवाई करी? 1 रुपया के नाई, हम मोहताज हन 1 रुपया। मिल गवा बप्पा। वही दिना तो बच गया रहा खचुहा दांत, आज नाई, आज नाई बचबो। मोबाइल धरो का सारे कोई। नहीं, चेचा ना था।